चलिए भैया, कौनो मशीन खरीद ले एक थोड़ी, बूढ़ पुरानी आदमी ना खरीद पाना तो भला लड़के बच्चे के लिए तो बढ़िया रही, पानी वानी चलावे के लिए। चलिए कोई से पूछिए से अगर दवा देते बढ़िया मशीन तो मिल जात, खरीद लेते नफसे के यहाँ। साइकिल ले ले भैया, नहीं तो पता नहीं कहाँ जाए पड़े, पता नहीं कहाँ कहाँ ढूंढे पड़े तो गंदा में कुछ भी पता नहीं, कौनो कुकुर उकुर ना मिल जाए। साइकिल ले तो पहले ना। केसिया भी झाड़ लेनी पेन्ही। चलिए भैया जी ने बैठा पूछ ली, मशीन वशीन कौनो बिकाऊ उकाऊ हो तो हमें बतावें। और भैया, का हाल है? बढ़िया है बाबा, और बताओ। बस सब ठीक है भैया। कैसे बाबा, इसी इधर कहाँ? अरे भैया, सोचे ना कि एक ठो मशीन खरीदे के रहा मैं। हाँ। तो कहूँ बतौती बढ़िया दाम में अगर बिकात उकात हो तो। अबे तोरे मशीन ना रहा तब तक। अरे भैया, तब बूढ़ पुरानिया आदमी के भैया सोचे ना मशीन ले दे तू। भैया, मशीनिया पता करे के पड़ी कहूँ। तब पता करो भैया, वो एक बढ़िया दाम वाम हो, अगर बढ़िया पुरान धुरान तो ले दो, पैसा वैसा उतना ना है। एक जने मिले रहा तो वही चौराहा बतावत है कि बेचे थे मशीन, उनके लगे फोन लगा के तो पता करी भैया। तब पता करो भैया, तब एक ठो खरीदवा दे तू हमें तो बढ़िया रहा। हाँ, लगाए तो भैया फोन पता करी थे, देखे थे। हाँ भैया, गन्ना उन्ना बेचे ना, पैसा वैसा होइगा है तो ले ली पुरान धुरान, नहीं तो पैसा वैसा खर्च हो जाई तो ये खरीद ना मिली। नहीं, नहीं, हम पता करे लेते हैं, तुरंत ही पूछे। हेलो। हाँ भैया। अरे मशीनिया जौन बेचत है, कहाँ है भैया? मशीनिया बेचत तो है, जाके खेतवा में। कौने खेतवा में है? अच्छा, अच्छा, तो एक जने आया रहा बाबा, तो भाई मशीन पूछत है, तो हम कहने एक जने बेचत है भाई, खरीदवाओ रहा उनका। तो ठीक है, आवा जात है भैया। ठीक है, ठीक है। तो बाबा, बात हो गया है, चला जा होए। तो चलो भैया, देखा जाए मशीन। हाँ, चलो। में रहे। हाँ, चलो देख लो, पास हुई तो ले लियो। हाँ, तो भाई, चलो तब और का। ठीक है, ठीक। चला जा खतम, देखा जा मशीनिया। चलो बाबा, चलो, चला जाए। अरे बाबा, चलो तो भैया। मने यहाँ साइकिल ये तो रहा का? अरे भैया, मने गरीब दुखिया आदमी, तब साइकिल ना रही भैया, तब कौन मोटरसाइकिल रही? बाबा, हाँ, तो अबे हेलीकॉप्टर से उड़ाई दे भैया, देखियो। तो भैया, साइकिल तू चलाइयो कि हम चलाई? अरे बाबा, तू ही चलाओ, हम चलाए वाला साइकिल ज्यादा नहीं पाए थे। चलो भैया, बूढ़ पुरनिया आदमी का चलवाओ तो तू जवान दुखिया आदमी ना चलाई पाओ। लाठी वाठी का करे रहा है बाबा? तब भैया, कुकुर उकुर नोचे लगती है, तब का करते हैं? अच्छा। तो निकाल लिया का? बैठो। ठीक है, ठीक है बाबा, रुका रहा, बैठाए ले रे बाबा, एहमे ना करो। हाँ भैया, बैठो, बैठो, हमार खोला जात है। लठिया तहार हम ले ली तो बैठी। चलो बाबा। देखो चलो। भैया, पकड़े रहे ना तो बहुत जोर चलत है साइकिल हमार। आराम से चलाए बाबा, देखो गिरायो ना। ठीक है भैया। हाँ, चलो, चलो, यही। उधर सुनाओ, जानत हो तो। जाने तो है भैया, सुनाई? हाँ, सुनाओ बाबा। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे बाबा, ये भजन होगा? तब भैया, छोटके छोटके लड़कवे सुनत है तो हमहू एमे गावे लागित है। अरे बाबा, तो ये भजन ना होए, भोजपुरी गाना है, भजन कोनो गाना तो सुनाओ। साहब हमरे चाटत रहे। ये का चाटत है बाबा? तू गलते समझा था भैया, का चटनी चाटत रहे भाई, कैसे की? क्या बात है? चले के भैया? हाँ, हाँ। अब आराम, आराम से चलाओ। आराम में चली तो भैया, पकड़े रहो खाली बस। हाँ, पकड़े। अरे, दादा रे। भैया, का, ये कहाँ बैठे थे भैया? बाबा, बात करिया, तू डालो, दादा। करिया, तू डालो, बाबा हमारे। अरे दादा रे दादा। उठा भैया साइकिलिया हमार। हमार करिया। गोड़वा टूट गया लागत है। हमार करिया, तू डालो। क्या बाबा, भैया? तू डालो यार। ना साइकिलिया देखो, तू ना डालो तो ना तीली उली है क्या? क्या करिया, तू डालो, मेहरारू हमार जान पाई तो अरे उठवा भैया साइकिलिया, बहुत करिया पिरात है भैया, उठवा, पकड़ो। बात करिया, तू उठ के हमार एकदम जान लो। अरे भैया, बूढ़ पुरानी आदमी से साइकिल चलो जाता और का होई? अरे तो हमें ना जानत है कि तू पटके नहीं हो बाबा। पकड़ो भैया साइकिल, हमें परवाह है। साइकिलिया तो कभी पकड़ लिया, जो ठड़िया दे बाबा, तो फिर दोबारा गए तो कोई गोड़वा ना बची हमार। खड़िया दे भैया, खेतवा दूर है का? हाँ, खेतवा तो आइ गा है बाबा। तब चलो भैया, पैदल में चले चला जाए। चलो दिखाई। चलो। चलो बाबा, आओ। बाबा, चलो। चलो। बाबा, करिया बाबा, तू इठिन बैठो है, अब खेतवा में लागत है, बरसीन काटे गया है। जा भैया, तू घर आला, तू हम यहाँ बैठे। हाँ, तो बैठो बाबा, आराम से बैठो हैं। भैया हो। हाँ भैया। अरे आओ, आइ गए बाबा, मशीना दिखाओ इनका। आई थे, आई थे, दिखाई थे। आओ, आओ। आई थे। निकरा दो ऐसी बात। आओ, आओ। आइ गए ना भैया। चलो मशीनिया दिखाओ भैया। चलो आओ। अब भैया मशीनिया दिखाई। बाबा। हाँ भैया। आइ गए। सतनाम बाबा। खुश रहा भैया, खुश रहा। और बचवा? ठीक है, तू ही मशीनिया लेबो? हाँ भैया, हम ही ना आए रहे खरीदे। तो चलो दिखाई। चलो भैया, चलो। आओ, यह है मशीनिया को देखो। देख लो ढंग से। देख लो बाबा, देख लो, चारों ओर से ताक के देख लो, मशीन में कोनो गड़बड़ी हुए तो। भैया, मशीनिया तो वैसे बढ़िया रहा, दाम दुकान उकान कइ लो भैया। दाम तो होइ जाई बाबा, पहले देख लो ढंग से भाई। भैया, चले वाले तो बढ़िया है, लागत है, देखे नहीं है। भैया, मशीनिया तनी पुरान लागत रहा। अरे बाबा, तो कोनो एजेंसी बाबा खरीदे, अब तनी मोबिल वोबिल तो फेंके चलो नहीं भैया, मने बढ़िया है, दाम दुकान उकान कइ ले भैया से की। हाँ। हम भाई जनते वाले पर आदमी भैया। ठीक है बाबा, ठीक है, हम पूछे ली थे। ठीक है भैया, पूछो पूछो, दाम वाम कइ ले। अरे भैया, ये मशीनिया का दाम वाम कितना है? अरे मशीनिया भैया 15,000 मांग रहा। अरे भैया, 15,000 ज्यादा है यार, कुछ कम कइ लो। अरे कुछ कम का यार, बहुत कम होइ जाई। अब तू 15,000 वैसे ही जान लो, तुका बताइ दिहे कम ही, तू जान लो आए हो तब खरीद दिहा दीत है। अरे भैया, मोबिल फेंके हो वहाँ मशीनिया में सब। अरे तब कहूँ नवा खरीदे आए हो, पुरान पुरान ही रही। अरे भैया, तो 30,000 रुपये तो नवे मिल जाते ना। अरे तो आधे दमा तो बताएन है 15,000 वक्त। ठीक है, और का, तब जाए थे हम बाबा से बताए दी थे कि 15,000 मांगे थे। ठीक है, ठीक। बस बताए थे भैया। बाबा उठो, बतिया होइगा मशीनिया के। हाँ भैया। मशीनिया के बतिया होइगा। तो कई रुपया बताएन भैया? 20,000 बताए नहीं बाबा। 20,000 तो भैया ज्यादा ना है। अरे बाबा, मशीनिया सही है, 40,000 का तो नवा होता मशीनिया। तो कुछ कम वम करवाए तो भैया, 1,000, 2,000। अरे बाबा, 1,500 के कौन बात है, 1,500 तो कमे दे दे, चल जाए। तो ठीक है भैया, तब खरीदवाए लेगा और हाँ, तो 19,500 दे दे बाबा। ठीक है, और का। अरे, पेशाब का है। जा भैया, क्या थोड़ी निकाली तुम पैसा, जा। हाँ, हेरो बाबा, पैसा तो ले। जा। अरे यार, 20,000 पहन बाबो कहेन यार, 20,000 बताए ना तो बाबा 19 बनी। चलो यार, 15,000 पर बात है, तब वो तो दलाली में फायदा है, 4,500 हमार बची। यस, तब वो 4,500 बची भैया। चले थे बाबा से पैसा ले ली, दे दी, एक रोज के दिहाड़ी बन गा, फिर अगले दिन के देखा दे भैया। ला बाबा, पैसा दे, चली दे दी, चला जाए, ला। पकड़ लो, ठीक है भैया, निकाली पैसा। बाबा, नथिया का करे जाते हो घूमत? अरे भैया, कुकुर वुकुर जनते हो ना, चाहे बहुत होते हैं। अरे बाबा, हमारे गाँव कुकुर ना आए हैं यार। ले भैया, देखो कितना रुपया है। ला बाबा, गिनी थे, देखे थे। देखो, पूरा है। पूरा है बाबा, 19,500 है। ठीक है भैया, तो चलो मशीनिया खरीदवाए जो हम हाँ बाबा, तू ये बैठो, तो एक हम जाई, दे आई पैसा उनका, तो चला जाए। तो जा दे आ भैया, तब मशीनिया तुम ले चला जाए। हाँ, ठीक है बाबा, बैठो तू इच्छा। 4,500 रुपया निकाल ली भैया, अब चलिए 15,000 दे दी कि तो उन्हों जान जइहे तो कहिए कि हाँ। हेलो भैया, अपन 15,000 रुपया लो, पकड़ो। ला भैया, ठीक है। हाँ तो भैया, का मशीनिया ढकलवाए दे बाबा का कुछ दूर तक के। चलो भैया, ढकलवाए दे आओ। अरे बाबा, आओ। हाँ भैया, आई थे। चलो भैया, कैसी कही हम चलो। ये देखिए, चलो बाबा, भैया। कुछ साधन वाधन हेरो, ई रोडिया तक पार हो जाए। चलो भैया, टेम्पुया मंगाई थे। रुका रहो बाबा। चलो। चलो बाबा, चलो। ढकेलो भैया, ढकेलो। बाबा, कुछ ले आओ, लदाई ले जाओ, हाथ से ना जाई भाई। भैया, मशीनिया ना उठा, तू दूसरा का? ना उठाता बाबा। अरे हटो, तू हूँ जवान बुढ़िया आदमी हो, पुरनिया से। चलो, हम पीछे आओ। से चले। चलो बाबा, चलो, चलो, चलो। अरे, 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 अरे। अरे बाबा। अरे दादा। भैया, कन्हवा गिर पड़ा ना, तो ती बहनों चढ़ाई के ना। वही हमें लगा था कि चलक गवा कहूँ। अरे भाई, बड़ा जवानी अपने बड़ा घमंड रहा, तोहके कैसे भैया, तो बहनवा गिर नहीं पड़े ना साइकिल से, तो पैरवा गवारा आई। अरे बाबा, तो बच गए ना कि तो हमें तो मार डाले, जिंदगी नहीं ली होती हमार तू। चलो भैया, ढकेलो। बाबा, ए, चला ले, एक ठो ठेला वाला लदा दिया, जो है ले चले। तो दिया तक के पहुँचवा दे भैया, बस मंगवा ली। हाँ, तो ठीक है बाबा, तू पीछे लागो। चलो भैया, पकड़ो। तू पकड़ो भैया अगवा। अब बाबा बस के है ना, बाबा खाली बात बात है। चलो भैया, चलो भैया, चलो भैया, ले चलो, सड़क तक पहुँचाए दो कोनो मेर बस।